वैसे ललकी भतार काटी बड़ी कंजूसी बाय चंदा देहले में। आज कलुआ काटे कम से कम 5551 रुपया का पर्ची काटे। दिही कैसे नाई देले भतार काटी, नाई दे ते काटी ओकर छेड़िया ओड़े ले चल के बेच उठी। अरे ओ ललका चाची, अरे ओ चाची, आ चाची, ए चाची, आ निकरा बूढ़ा बहरवा, का एकदम से सुत उठ गई का चाची? का ये कलुआ, का एकदम से फाटि परैले? जब तक को सुते उठे बैठे जाइले, चच्ची चच्ची रट लगौले रहैले। अरे ए चाची, अब सोवा न जागा, अब माता रानी अइहैं अपने गाँव में। जनलू, जनतू नाई का, अबकी हम लोगन पंडाल बनवले बाटी, अबकी दुर्गा माई के ले आइबे। अबकी चलिहा, नचिहा, गइहा, बजइहा, धूम मचइहा। हाँ ललका चाची, पहिले चंदा काटावा, केतना देबू तू माता रानी के दरबार में? अब केतना रे कलुआ, 5 रुपया का काटि ले चंदा चुटकी, जानत बाटे वैसे ठाला वाला चलत बाए, पैसा कौड़ी नाई बाटे, लइ ले 5 रुपया, वो ढेर दइ देत बाटी, का करबे, अपने के नाते दइ देत बाटी 5 रुपया, नहीं तो दूसर के हरा 2 या 3 रुपया में काम चल जात। आ ये कलुआ, हमारे पर्ची पे नउआ का लिखबे? हे कलुआ, देखो भाई, चंदा बड़ा देत बाटी, आ नामो हमार पर्ची में बड़ा होवे के चाही, आ बढ़िया से स्टाइल में लिखे, वैसे तोरे लिखे उखा नाई आवत, कौआ टांग के लिखैले। श्रीमती ललका देवी। ये कलुआ, हमरे गदहरवा के पापो के नउआ लिख दिए, पर्चिये में डारी दे, टुनटुन लाल पांडे। हाँ, हाँ, ललका चाची, खानदान में और केहू का नाम छूटल हो, तो बतावा, उहो बतावा, 5 रुपया में डाल देई। ए ललका चाची, 5 रुपया देहले काम नाई चली चंदा, बगैर आज तोहरे दुआरे से 5551 रुपया चंदा लिए, आ डोला बनाई तब पूरा पलटन लेके आल बाटी, बड़की जिज्जी के तबे लियाई के आल बाटी। आ झट से ललका चाची, जाए के घर में से निकाल के लेके आवा 5551 रुपया, ओसे कम चंदा नाई लगी। तोहरे नाम से पहिले चंदा कट गयल बाय। ये देखी रे भैया लोगन, माता रानी के देहल लिहल में इतना कोतवाही करत हो ललका चाची। लेवा लेवा जल्दी से। जा ललका बहिनी, तुहू जवनी बाटू, पूजा पाठ में इतना नाई लापरवाही कोतवाही करे के चाही। तोहरे पड़ोसी दखिनहिया उ 5600 देहले हवे, आ तू रानी तोहसे 50 रुपया कम्मे मांगी जात बा, नाई तोहसे निकलत बाय, तोहरे से टाइट तोहर पड़ोसी बाय। ते हमार बड़की जिज्जी, एक काम करा, जाए के उन्हीं के घर से हमरो संतिया मांग ले, जब टाइट बाटी नी, हमरे नाई देवे भर के भाई, देखायो का सौकाती बाय, जितना हमरे रही उतने हम गोड़ पसारबे। अब हमरे नाई बा त हम कहाँ से 5000 लाई? जाई हम बैंक वैंक लूट लाई का बड़की जिज्जी? तू ही बतावा, अपने दम से दुर्गा माई बैठावती हो कि चंदा के बल पे दुर्गा माई बैठावती बाटू? अरे हमार बड़की जिज्जी, चंदा लेब गलत बात ही नाई बा, लेकिन चंदा जे जितना खुशी मन से दई दे, उतना लई लेवे के चाही। जबरदस्ती केहू के आत्मा दुखाई के चंदा नाई लेवे के चाही। ठीक है बाय हमार बड़की जिज्जी। तो कहो भतार काटी ले ले, जब भंडारवा करीला, तब तो नाई कहबू कि जितना हमरे पेटवा में अमात बा, उतना खाई ले। तब तो भतार काटी ले ले खाब करबू, आ झिल्ली में गठिया गठिया, तसला तसला, बल्टी बल्टी घर में सब्जी ढो ढो लईबू। उ बतावा भतार काटी कैसे पूर परिया? का भयल ले ललकी, कैसन बड़ा हल्ला गुल्ला करती बाटी? का अम्मा, जब तक तोहर राज रियासत रहा, तब तक चंदा चुटकी देती रहलू है। अब तोहरे पतोहिन के राज आई गल बा, देखत बाटू, चंदा देहले में इतना बवाल करती बाटी नी। का ललका बच्चा, दैनवा, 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 जितना मांगा दैनवा, चंदा अंदा देहले में नाई कमताही करे के। माता रानी के जितना भंडारा कजिया में देबू, उतना दिन रात के दुगुना चौगुना बढ़इहैं। हाँ ललका चाची, जितने तू चंदा देबू, उतने माता रानी तुहे दिन रात चार चौगुना बढ़इहैं। 5000 के बदला तुहे 5 लाख के कमाई होई। हाँ ललकी, अगर तोरे पैसा कौड़ी नाई होई तो दुई चार बोरा गेहुआ हुआ दई दे। हाँ मने अब का कर सकीला, भंडारवा में लगाई देबे तोर संती गेहुआ। त हाँ हमार बड़की जीजी, पैसवा त नाई बा, दुई चार बोरा गेहुआ आया लई जाए भंडारा वाली। हाँ हमार बड़की जीजी, जा तब ले दूसरे घर से चंदा बटोरी लिया। ए कलुआ, ले पर्ची थम्हा त ललका के। कोहो ललका बहिनी, केतना देती बाटू चंदावा? ए दखिनहा जिज्जी, जेतना तू दीहे बाटू, का करी, हमरे पैसा नाई रहे, हम चार बोरा गेहूं देवे के वादा कइले बाटी नवरातन में, तब का भंडारा में एगो पूरी सूरी बन जाई, सब गांव गाड़ा खाई लिहे, टोला मोहल्ला आशीर्वाद दे दीहे। ए कल्लू, दखिनहिया के चंदा काट त 5551 रुपया फट से। हाँ बड़की अम्मा, अब्बे हम काट देत बाटी, हमें त बहुत नीक लगल पर्ची काटई में। कोहो दखिनहा जिज्जी, अबहीं तू चंदा नाई दिहे रहलू है। अब बड़की जिज्जी हमसे बोलनी है कि दखिनहिया तोर पड़ोसी 5600 चंदा देहले। अरे दादा रे दादा, ई तो बड़की जिज्जी हमें टोपी पहिनाए लई गईनी है, उल्लू बनाई देहनी। अरे दादा रे दादा, अब तो अपने बात से मुकर ही नाई सकीते। ओह हो मोरे दादा रे दादा रे, मोरे बड़की जिज्जी हो, तू तो दिन दहाड़ा में चंदा के नाम पे लूटती हउ। अरे हमरे बड़की जिज्जी, हिसाब से 10-20 के चंदा काट जाला कि 5-5, 10-10 हजार के चंदा काट जाला? ई तो हमार बड़की जिज्जी लगत बा अपन गहनवा गुरिया बेच देबा तबो नाई 5000 मिल पाई। देखो दखिनहिया भतार काटी, ढेर गहना मत गाओ, ललकी दिहले है 5551 रुपया, तहु फट से निकारू। अब पूरा गाय भर में एतना एतना सबके घर से लेबे। एक बात बतावा हमार बड़की जिज्जी, एतना रुपयवा पैसवा तू बटोर के करबू आखिर का? निक बेकार त भंडारा कइ देलू, 2-3 हजार का मूरत लाई के बैठाई देलू, त बतावा हमार बड़की जिज्जी, हमार पैसवा कुल जाला कहाँ? एको पैसवा के हिसाब कौड़ी देवे के चाही, कहियो तो नाई 1 रुपया का हिसाब देतू, खाली मुँह उठाई के चंदा मांगे चली आवेलू। ए हमार बड़की जिज्जी, हम देबो नाई, कहाँ से देबे, हमरे नाई बाटे। ओ देखि लिया, बहुत करब का 2 किलो आलू दइ देबे भंडारा में। अरे ये दखिनौ जिज्जी, दैना माता रानी के कजिया बा, यही देखत बाटू, एतना आपन सबकर भला रक्षा कइ के जइहे, 5000 रुपया माने का बा दखिनौ जिज्जी, कहाँ 5000 आई जाई? ए बच्चा लोगन, नाराज न हुआ। ए मोटका दुलहिन, बतावा केतना चाही चंदा, हम देत बाटी। हमार बूढ़ा का हमार बहुत श्रद्धा बा माता रानी में, जनलू? बतावा, बतावा, हम चंदा चुटकी देहल में बवाल नाई करित। जेतना मांगबू ओतना देबे। दान पुण्य दिल खोल के करे के चाही, मन में छल कपट पाप रख के नाई करे के चाही। तुहा त बाबा समझावत बाटी, 5000 के जरी 5 लाख का कमाई होई, तबो नाई समझ में आवत बाय। दूधो नाई है, पूतो फली है। बतावा हमार बाबा, हम सबके गाय भर के रक्षा के मारे लिया आवत बाटी दुर्गा माई के, कि अकेला अपने के रक्षा के मारे लिया के आवत बाटी? गलती होइ गई हमार बड़की जिज्जी, क्षमा करया, क्षमा करया हमार बड़की जिज्जी, लेकिन त आजु नाई दे पाई, बिहान, बिहान लाई के ले ली हमार बड़की जिज्जी। ठीक बा हमार बड़की जिज्जी? ठीक बा, जब ऐसे जागा तब ऐसे सबेरा। 9 दिन धूम मचावे के बाय, अपन कुलिन गला सुरा ठीक कइ लिहा, गाना गावे के रही, नाचे के रही, धूम मचावे के रही। जोर से बोला, जय माता दी, जय माता दी। ए बाबा, तुहे अध्यक्ष बनावत बाटी है टीमी मन के। हाँ, तू ही रहा कुल देखा सुने के, विसर्जन तक के, भंडारा तक के बाबा। ठीक है बच्चा लोगन, हम तो रहबे करबे। हम माता रानी के दरबार पंडाल में मन धन से पूजा करब, सेवा करब, बर्दाश्त करब, ताकि हमें अगली जन्म में खूब सुंदर सुघर अप्सरा जैसन मेहरारू मिले। देखत हौ बहिनी लोगन, एक गोड़ स्वर्ग लोक में बा, एक गोड़ धरती पे बा। ए बहिनी, मेहरारू के डिमांड बा बुढ़ऊ के। अरे मोरे बापा रे बापा रे, मोरे मैया रे मैया, का ये बूढ़ा ई धरतिया पे मनइये रह वही जइहे कि नाई? अरे दादा रे दादा, बड़ा कलयुग आई गयल बाय। आजकल पूजा पाठ मरद मेहरारू खातिन होत बाय। हमन लोगन का 5-5 हजार चंदा दई के बेकार बाय। चलू आज बुढ़वा, आज चलू घरे, आज हम तोके बतावत बाटी, आज हमने तावा गरम कइके तोके छनछनाई के छुअवनी न, त कहा ले का, हाँ, तोके मेहरारू चाही। जा बूढ़ा, नाराज काहे होती बाटू? तुही के कहत बाटी कि माता देवी से मनाइब कि हमरे बूढ़ा के अप्सरा जैसन बनाई के भेजिया। तुहू जवन बाटू गलत समझि जाइलू। हाँ, तोहरे बगैर हम कैसे रह पाई बूढ़ा? ए ललकी दखिनहिया, चला तन लोगन, चला तन की गौवा भर मिलके चंदा जल्दी जल्दी कटाए दा कुहिन, नहीं त यही गाँव में चंदा मांगे के रही तब तो एक घरे एक दिन में चंदा मांगाई। दादा रे दादा। अरे बड़की अम्मा, कब से कहत बाटी चल फुलगेनवा के घरे चंदा मांगे, वही बहाने तनी अपने फुलगेनवा के देख लेबे, मिली लेबे, मोहाई लेबे, भेटी लेबे। त बड़की अम्मा नाई सुनती, तोरे साथे हम पूरा दिन यापन बिताइले, जहाँ कहाइले तहाँ जाइले, जवन कहाइले तवन करी, लेकिन त हमार कहानी नाई मनती। चलू अच्छा कलुआ, पहिला नंबर फुलगेनवा के घर से स्टार्ट होई। चलू, चलू भाई। अब चलबो करबा कुलिन कि हमार मुँह टुकुर टुकुर निहरबा तकबा? नाई हमार बड़की जीजी चलत बाटी, तनकी इहे का सोचत बाटी, ललिया उलिया लगा ले, पूरा गाँव में घूमे के बाय। हाँ, ओठवा पर से फीका होई गल ललिया। हाँ बड़की जीजी, तनकी रुकी जा, हम लुगवा बदली ले, तनकी फेयर लवली उबली लगाई ले, तब चली जात बाय। जानती बाटू गाँव में निक बेकार भला बुरा मनई मिली है। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।